अम्मा, घर तो बहुत नीक बना है और रंगोलियो। हाँ, अब ऐसे देख लिहो ना, अब हर साल ऐसे बनायो, हम हर साल नाई बनाई, ठीक है? ठीक है बड़की अम्मा, अगले साल से हम बनाए लियब। के जाने अगले साल हमार फुलगेना के बियाह होइ जाए, तो हमहू हमार फुलगेना मिलके बनाइब। अरे कल्लू, यही मेर ना ओकरे मम्मी के सामने बोलेउ और ना अपने मम्मी के सामने बोलेउ, नाही तो जवन बाटेउ ना बाठा तनिका भर बाढ़ी गयो है, मार मार के कुल मिला गूठा कइ देहैं तुहैं, तो और 4 साल तुहैं फुलगेना का अगोरे क पड़ी। बड़की अम्मा, अगर तू हमार साथ दे दियो ना, तो हम आज के आज बियाह के फुलगेना का ले आई। मारब एक थप्पड़, उल्टी जाबो। मने तू फुलगेना का भगइबे हो का? सपने मा न सोचो बच्चा, पढ़ो लिखो, बड़े आदमी बन जाओ। तौने का नाव है, फुलगेना से तोहार बियाह तब कराइब, एकदम का नाव है, धूमधाम से, लेकिन कौनो गलत काम ना किहो बाबू। ठीक है बड़की अम्मा, जौन तू कहबो तवन करब। बड़की जिज्जी। का भय हो ललकी दखिनाही? इहे कल्लू खत्ती घर बनाइत है। अरे मम्मी, इतना सज संवर के बैग वैग टांग के कहाँ जाती हो? हे मम्मी, हमार रिश्ता फुलगेना किया तय करे जाती हो, हमरे तरफ से हाँ बोल दी हो। सुनियो, सुनियो हमार बड़की जिज्जी, अब यह बतिया पर हम यका मारी ना, कूची ना तो का करी? आरती उतारी, तू ही दुपहरवा रोक लिहू है ना, नहीं इनका बेलना में बेलना मारी के कचूमर निकारे लीत। हे कल्लू भैया, यह मेर बात नाही करा जात। अबही तू का नाव है छोट बाटे, जब फुलगेना बड़ी होइ जइहैं और तुहू बड़ा होइ जाबो, तब फुलगेना के मम्मी पापा अइहैं अपने घरे तोहार रिश्ता कराए। अच्छा ललका काकी, लड़की वाले आवत है? अच्छा हे कल्लू भैया, तू यह कुल बाती पर ध्यान न दियो, पढ़ो लिखो अबही। अच्छा बड़की अम्मा। अच्छा बताओ ललका दखिनाही, पर्स टांग के कहाँ जात हियो? अरे बड़की जिज्जी, जनते ही हो, अपने लोग का घर के कुल काम करे का पड़त है, नाहीं तो केहू का कुछ सुझबे नाहीं करी। और 2-4 दिन दिवाली बचा है, तो बजारी जाइत है दिया उआ लावे। हाँ, जाए का तो हइये है, लेकिन खनवो तो बनावे का है। जो अपने लोग बजारी चला जावा जाई, और बजारी जाए का मतलब है 3-4 घंटा लागी, और बजारी जावा जाई तो दियवे थोड़ो खरीदा जाई, गोला, पटाखा, लड़कियन खातिर सजावट का सामान, हाथी, घोड़ा, कुल तो खरीदा जाई। तो आवत आवत रात होइ जाई, तो खनवा के बनाई हो? बूढ़ा का जनते ही हो, खाना टाइम से ना मिली तो चौचियाए लगिहैं। जैसे आवा जाई बजारी से, तैसे अपने लोग के खानदाने, दादा, माई, भैया, भौजी तक चढ़ी जइहैं तुरंते। अरे का हमरा ही सब ठेका लिहे है खनवा बनावे का? अरे चंपो चमेली तो यहीं टिकी रहत ही 6-6 महीना, वनही से खनवा बनवाए लिए। अरे बारहो मास तो हमरा ही सब करित है, जब टाइम टाइम से वही सब कुछ बनाए लिया करे, जो कहूँ काम में बाँच रहा जाए दादा, का दुबराए जइहैं वही सब। अरे ललका दखिनाही, हमरे सब का बोली, ई कुल तो बूढ़ा का समझावे का चाही ना कि तीनों पतोहिए जैसे करत ही वैसे तोहरो सब करो, बिटिया हो बिटिया, तो बिटिया का मूड़े चढ़ाए लिए। हे बड़की अम्मा, चिंता ना करो, कल्लू के रहते कहा तो हम जाई कह दी कि बुआ खनवा बनाए लियो, हम केहू का डराइत नाई है, ना दादी का, ना दादा का, ना बड़के बप्पा का। कल्लू कलुटऊ नहीं के, जब इतना दिमाग ना पढ़ाई में लगाए देते ना, तो तू बहुत तेज होइ जाते, जानो। डॉक्टर बने से केउ तुहें रोक ना पावत, लेकिन तहार खुरापाती दिमाग यहरे वहर में रहत है। ई घर के किचकिच हुए, तो ये वहाँ लड़कियन का नाही बोले का चाही। तू कब्बो केहू का कुछ ना कहो, जानो कल्लू। ठीक है, ना बोलब बड़की अम्मा। ए कल्लू, तोर घर घरौना बन गए ना, तो अब जा कापी किताब खोल के पढ़ लिख, भागे से। ठीक है, जाइत है। यहाँ का करत हुए दलिद्दरवन के बिटिया वे? सबके आग चूल होत है, खाना पानी बनत है, सब्जी मसाला होत है, अब हमरे वही चूल्हा नाई बरा, यहाँ तीनों जनी बतकही करत हुए पर्स लाई लाई। हाँ? लेकिन यो, डसाई हिया। ए अम्मा, बतकही करे का हमरे लोग के पास टाइम नाई बाय। बतकही तो तोहार बिटियवे मारत ही और तू बैठाए के मरवावत ही। बड़की जीजी देखो कितना नीक के घर घरौना बनाई है, और यह तो जरूरी है बनाई दिवाली में रंगोली और घर घरौना। परस टांग टांग हीरोइन बन बन कहाँ जात हो? आग चूल्हे के जूनी पर आई के एक बात बोलित है तो 100 बात सुनावत हो तोहरे लोग, घुघटारो लोग, भतार काटो लोग। बजारे जावा जाता है अम्मा। बजारे का करे जात बाटियो? यह जुनिया हमार माई लोग जांगर चोराए चोराए जंगर चट्टी नियो लोग खाना बनावे का टाइम पर बजार जात ही। के बनाई खनवा? जब जात ही दोनों जनी तब के बनाई खनवा? हे अम्मा, जाए के अपने बिटियवन से जवन खाए का है तवन बनवाए लियो। हमरे लोग जाइत है दिया बाती और भुरकी मेलिया लावे, हाथी घोड़ा लावे, लड़किन खती कपड़ा, मिठाई और ओकरे बाद महियन गोला तमाशा लावे का है। दोपहरियवा मा नाही सूझा रहा, अब आगी चूल्हा के जूनी पर जात हू बजारी, कहूँ नाही जाए का है। चल के खाना पानी बनाओ और छोटकी बिटियन के हमरे बहुत पटीदारी तोहरे सब जनी करत बाटियो। ठीक है, हमरे लोग जाए थे खाना पानी बनाए, लोग, ना हम जाब, ना तोहरे लोग घुघटारो लोग। बिहान दुपहरे जाए, दुपहरे, यह जून नाही। दुपहरिया में घर के सफाई करे का है, संझा के बनावे पिलावे का है सबका, तो कब जावा जाई बजारी हाथी घोड़ा लावे? और जो हमरे सब न जाबे, तो अइबो न करिए घरे कुछु। हमरे सब जाइत है, चंपा चमेली खाना बनइहैं। जाओ, नाही मानत हूँ तो जाओ, लेकिन जब अइबो तब्बे खाना पानी बनी, जान लियो। नाही बनइबे तो नाही बनइहैं हमार बिटिया, जाने रहो। वसे जाओ, मनबढ़ लोग, जाओ। जाओ अम्मा जाओ, जब कलकलाबो तब बनइबो, जाओ। दलिद्दरवन के बिटिया लोग मनबढ़ होइ गई, मनबढ़। अरे हमार बेटउए इन्हन का, का नाम है, छूट दे दिहिन, नहीं इन्हन इतना मनबढ़ ना होती। हमार बेटउए मेहरा है, हमार बेटवा मेहरा। अरे मैया, केतना बढ़िया जिज्जी घर घरौना बनाए ही, केतना सुंदर दादा रची का है, और रंगोलियो बड़ा सुंदर बनाए ही। हाँ, हाँ, जिज्जी बहुत सुंदर सुंदर बनाए ही। हाँ, बड़की जिज्जी कुल कामे मा आगे ही, कुल में गावे बजावे, खाना पानी, झगड़ा हुए, वका करे मा, चोरी चकारी करे का हुए, केहू के खेते मा खीरा काकर चोरावे का हुए, और घर घरौना सुंदर बनाए ही खोपे, जैसे कौनो मिस्त्री बनाए हुए, मिस्त्री। हाँ रे दखिनाही, सही में जैसे कौनो इंजीनियर डिजाइन किहिस हुए। अरे ललका दखिनाही, इतना ना बड़कई कर दादा, चना के झाड़ पर इतना ना चढ़ाओ, अकेले थोड़ा बनायन है, कल्लू हमार मदद किहिस है। ई कुल झलरिया वलरिया और रंगोलिया बनवावे महिया ना, कलुआ अपने दिमाग से बनवाइस ही। देखो नीक लागत है ना? फुरे हमारे जिज्जी, कलुआ मदद किहिस है। हाँ हो दखिनाही, कलुआ तो सजाइस है यह घरा घरौनवा का। हमरे लोग अपने घर मा वही लाइट लगावा जाई, बढ़िया रंग बिरंगी, मस्त मस्त सुंदर लागी। हमरे घर मा लक्ष्मी जी अइहैं, भगवान राम अइहैं, वह दिन हे दखिनाही। और ललका, ई घर घरौना देख के हमें एक ठो गाना याद आइ गे, कहो तो गाई? हे जिज्जी, पूछो न दादा, सुनाओ, सुनाओ गाना। खुशियों से घर कोई ना छिपा है, सबने घर घर में दीपक जलाए। काटे वनवास 14 वरस का, आज राम अयोध्या में आए। खुशियों से घर कोई ना छिपा है, सबने घर घर में दीपक जलाए। काटे वनवास 14 वरस का, आज राम अयोध्या में आए। आज दुल्हन की तरह सजी है राम जी की अयोध्या, ये देखो। आज दुल्हन की तरह सजी है राम जी की अयोध्या, ये देखो। लग रहा जैसे आज दिवाली, दीप चारों तरफ जगमगाए। खुशियों से घर कोई ना छिपा है, सबने घर घर में दीपक जलाए। राम जी जैसा कोई नहीं है, जिसने मर्यादा हर एक निभाई। राम जी जैसा कोई नहीं है, जिसने मर्यादा हर एक निभाई। रीति रघुकुल की सब जानते हैं, प्राण जाए वचन पर ना जाए। खुशियों से घर कोई ना छिपा है, सबने घर घर में दीपक जलाए। उनका हनुमान कल्याण करते, राम जी का जो गुणगान करते। उनका हनुमान कल्याण करते, राम जी का जो गुणगान करते। सरमा केसव हुए धन्य दोनों, सरमा केसव हुए धन्य दोनों, हर घड़ी राम का नाम ध्याए। खुशियों से घर कोई ना छिपा है, सबने घर घर में दीपक जलाए। काटे वनवास 14 वरस का, आज राम अयोध्या में आए। और भैया बहिनी लोग, जो हमार वीडियो पसंद आए होई ना, और गाना, तो वीडियो का एक लाइक तुरंत कइ दिहो, कमेंट कइ के बताइ दिहो। और ओकरे बाद में ये चैनल का जो सब्सक्राइब ना किए हो तो चैनल का तुरंत सब्सक्राइब कइ लिहो।